दीदी, सब तोहरिन वजह से भवा, तो ना लड़िकन का ना उहौती, और ना अम्मा तनी बड़ी सजा हमका पचक द्याते कि संझा खाना बना, सवेरे खाना बना, चाह नाश्ता बना, तोहिन ना उहावे गए रहे लड़िकवन का। बइलावे लाए गए का? बम्बा तो तोहू चलावे गए रहे, और तो वहीं तो आफत करे रहे, चलो लड़िकन का नहिलाई दीन जाए, नवहाई दीन जाए, नवहाई दीन जाए। अरे बहिनी, बढ़िया बात है, नवहायो अच्छी बात है, लेकिन अम्मा काहे मारिन तुमका, सासू अम्मा काहे मारिन पता है? मने चप्पल से ई लिए मारिन तुमका बहिनी, तौने ठंडे ठंडे पानी से काहे नवहाए लड़िकवन का? अरे तुमका नवहाइन का रहा बहिनी होरी अपने लड़िकन का, त कम से कम बटोइया में एक बटोई पानी धर देतू, और धर के अपन गरमाई लेतू, गरमाई के लड़िकवन का नवहाउतू, हैं? अतनी ठंडी में यहाँ चली ठंडिया पानी से नवहावे लड़िकन का। सहूर अउर है कि नहीं है तुम्हरे पच्चे बिल्कुल, कि सब सहूर खाई गयू? अरे बड़कई दीदी, सब सहूर खाई गई होइहैं, तबहिन तो इनकी अकिलिया नहीं ना। अम्मा कहि के गए, खाना पीना बनाओ। अब का का बनाई? यह तहरीवा बनान, तहरीवा खात जाओ सब जनी। तहरीवा काहे खाबे बच्ची? जैसे तुम चार आइटम, छह आइटम बनवाउतू, वही तना हमहू पंचे बनवाउबे। बच्ची होरी, भौजी होरी, इहे तहरीवा बनाई देइत, इहे खाई लियो, हमसे ना सपरी कुछ। काहे ना सपरी कुछ बहिनी होरी, हैं? जब हमसे पंचन से चार चार आइटम बनवाउतू है, यह बनाई दे, वह बनाई दे, तो चाह खाली पियावे से काम ना चली, चाह के साथ पहिले पकौड़ी बनाओ, पकौड़ी बनावे के बाद तब खाना बनाओ। बड़की जिज्जी लौकी टूरी रही, वही का रायता बनाओ, आ नहीं तो कोफता बनाई दो, कोफता। ये भौजी, ज्यादा हियाँ ऐंठा बर्रा ना हमरे लगे आके, नहीं यहाँ चमचा मारबे तुम्हरे मुँह मा फेंक के। हाँ, जाने कि नहीं, हमसे जतना सपरत वतना बनाए देइत, कौनो तुम्हार नौकर नहीं नौकर। अम्मा कहि दीस तौन बनाए देइत, नहीं तो वह ना बनाइत, नहीं अम्मा हमका भगाइन दई ना बनउबे तो। अब का, हमार अम्मा कहे से हम पंचे बनाइत, तुम्हरे पच्चे कहे से नहीं बनाइत। और ज्यादा ऑर्डर और ज्यादा रुआब जमावे के कोशिश ना करेउ, तुम्हरी हम नंदा हिन, तुम हमारी नंदा ना ही, समझ गयू? हाँ, हाँ, हम पंचे समझे, तुम अपने अपने का समझत जाओ। आई बड़ी समझावे। रह देवे छोटकी, बाझू ना इनसे पंचन से, जो बनावे चुप्पे खाई ले मुँह दबाए के। चलो आज छुट्टी पायन बनाए खवावे से। काहे का खाई ले मुँह दबाए के बड़की जिज्जी, काहे का? मने हमसे पंचन से प्याज के पकौड़ी, आलू के पकौड़ी, आलू के पराठा, आलू का पूड़ी, फलान ढिमकान, फराही त बराही त फलाना ही त ढमकाना ही, त वही त नहीं नहु पंचन कहिया, जौन जौन हम पंचे कहबे, जौन जौन बनावे का परी। ये भौजी, ठीक चली जाओ, नहीं पक्का हमार दिमाग ना खराब करो। हमार दिमाग खराब होई ना तो यह चमचवा फेंक के तुम्हरे मुँह में मार द्याबे बहिने। हाँ, खाई लिया फिर फलान ढिमकान लिमकान। तुम्हार के तो देखा, वही चमचवा मार के देखा बहिन, तो इका हम बताइत है। अबे पुनमिया का अम्मा का हम फोड़ के आए ना, ईंटवा से वही का मुँह कुचर के। अबे तोरा कुचर द्याबे, ज्यादा दिमाग खराब करी है तो। एक तो हमार ऐसन बीपी हाई है, जौने दिन से हमार कलुआ हुआ जेल में बंद रहा, आज जाई छोड़ावे, ना छूटी तुम्हारे पच्चे का मुँह कुचरबा आए के। ए भौजी, इमा हमार पच्चे कौन गलती? अरे जा पुनमिया के अम्मा से लड़ा जाए, उका गुस्सा हमरे पच्चे के ऊपर काहे उतारतू है? इमा हमार पच्चे कौनो गलती नहीं ना, बिना मतलब का बाझो ना हमसे पंचन से। ला ऐसी चाह दिया, अच्छा हम पी। अबे रही जा, अबे उ बनाई दियो, छाने दियो, अबे तीन दिन का बनी है। चूल्हा फूँकब ना राजा तोहारे अंगना, चूल्हा फूँकब ना राजा तोहारे अंगना, तोहारे अंगना हो तोहारे अंगना, चूल्हा फूँकब ना राजा तोहारे अंगना, चूल्हा फूँकब ना राजा तोहारे अंगना। कहि दा ससुर जी से गैस मंगवाई दें, कहि दा ससुर जी से गैस मंगवाई दें, गैस मंगवाई दें, हाँ गैस मंगवाई दें। कहि दा ससुर जी से गैस मंगवाई दें, कहि दा ससुर जी से गैस मंगवाई दें। ओ नहीं फूँकब ना चूल्हा तोहरे अंगना, नहीं बारब ना चूल्हा तोहरे अंगना, चूल्हा फूँकब ना राजा तोहारी अंगना, चूल्हा फूँकब ना राजा तोहारी अंगना। चूल्हा फूँकब ना राजा तोहारी अंगना। का बड़कई जिज्जी का, काहे खातिर नी बैलंडिन का गावा गौनई गाउतू कुकुरिन का, हैं? हैं बड़कई जिज्जी, काहे खातिर हमका जराउतू, हैं? अरे, अरे गलती से निखरी गरिया, तो जनती है हमका गौनई बहुत परसंग है, हम ध्याने नहीं रहा कि चंपा चमेली होरी गौती है रे। तो इमा का होइगा छोटकी भौजी, हैं? इमा का होइगा घुघुट्टा हो, इमा का होइगा गाय दीन बड़की भौजी तो? इमा का नहीं होइगा, इमा बहुत कुछ होइगा, बहुत कुछ। अब बनाई हुआ चाय तो दिया जाओ। अम्मा, अम्मा, खाना दिया, हमका खाना दिया, भूख लागी, चाय रोटी दिया, चाय रोटी। हाँ, अम्मा, चाय रोटी दिया, चाय रोटी। ज्यादा चिल्लगुहारी ना उठाओ, नहीं है चक्कू धरा है, बाहर फेंक के मरबे तुम्हरिया पंचन के। तोहरिन वजह से आज हमार ड्यूटी लागी इतना खाना पीना बनावे में। नहीं बैठी सबेरवा सबेरवा आगी तापा करित रहन मौज में यहाँ बढ़िया। तुम्हें पंचन की वजह से आज ई नौबत आई गई कि अम्मा हमार पचे ठंडी महीना में ड्यूटी लगाई दिहिसी। हम पंचे का करी अम्मा, हम पंचे का करी? तुम्हें पंचे तो ठंडे ठंडे पानी से नहावे जातू रही। इमा हमार पचे कौनो गलती ना है। अब हमका चाय रोटी दिया, भूख लागी, नहीं फिर नानी का बुलाई लउबे। हाँ, नानी का पिटवाउबे भी, अबे चप्पलन से पीटी न, अबे डंडा से पीटी है। चले जाओ नहीं, अबे यहाँ चिमचा बहाए के मरबे। मने हमका पागल समझे हो, देखा, अम्मा पैदा करिनी हमका, अम्मा उनका बैलान बनाए, कबो अम्मा शिकायत, कबो बप्पा से, कबो दादी से, कबो नानी से, कबो मामी से, कबो बुआ से, का नहीं, हमका पच्चे पागल बनाए हो, पागल एकदम। ये अम्मा, ये तुम पागलन वाले कामे करतू, तुम पंचे तो पागल बनी हो भैया। हमरी मामी होरी देखो कितनी बढ़िया नीकी है, पागलन वाले कौनो काम नहीं करती हमरी मामी होरी। एकदम सही जवाब दीन लड़िकवा। ज्यादा हमार पंचन का ना मजाक उड़ावे की जरूरत नहीं, ज्यादा मौज ना लिया। हाँ, समझ गई हो? अरे पता नहीं कहाँ से चला आवा गा त्योहार का रे दीदी, तो ऐसे कही तरन कि अब्बई ना जा, खिचड़ी नंग चाय के जावा जाई, अब्बई ना जा, अब्बई ना जा। नहीं, चल हुआँ, चल हुआँ, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। लई लियो नैहर का सुख चैन, यहाँ है नैहर का सुख चैन। यहाँ आवे के, यहाँ बनाए के पर रहा रोटी। वाह री बड़कई जिज्जी, हे मौज लई लियो बड़कई जिज्जी। ये अम्मा, चार रोटी दिया जा, चार रोटी। ओ बैठ जा, अब दैत है अबे, अब रोटी नहीं बनी, अब चाह बनी खाली। काहे अम्मा नहीं बनी अब्बे? जब मामी होरी बनौती रही तब तो कह देतू रहे अब्बे खाना नहीं बना, अब्बे खाना नहीं बना। अब तुम्हारा खाना नहीं बनी जाता, नहीं ब्यार होई गई। लड़िकवा खैर फन्या खां बहुत बढ़िया जवाब दिए रहे अपनी महतारी का रे। अरे तो बढ़िया तो है, इनका चंपा चमेली उनका यही तना चाहिए। हम पंचे नहीं कही कुछ, चला होइहैं, 4 दिन का आई, 4 दिन का आई, 6 महीना का आई, लेकिन लड़िका वो इनसे तेज निखरी है। बहिनी लइहा चाह पानी कि बस ऐसन बैठाए रही है, वत्ती दिया से बैठी है। बहिनी ला हमका चाह पानी और जाई हम अपने जहाँ जाए खोए। अरे चंपिया दे दे यहाँ चाह ढकोल लिया, दे दे। लिया यहाँ चाह दे दी ना, लिया ढकोल लिया जाए। या बहिनी दिया तो मान सम्मान इज्जत से खवा पिया, ई का लिया ढकोल लिया जाए, इतना मऊ पंचे कही थे। चलो बहिनी, लौकी वा टूरे नहीं मिलते बड़ी दिया से, वही का हाथे पहुँचे। एक काम करो, टूरी भैन, एक आधी लौकी जौन टूरेन छोड़ के, वही का बहिनी रायता वायता बनाए लियो तई, तौन खावा जाए। माठा ताजा है, बढ़िया खाए लीन जाए रायता। अती जीरा, धनिया, मिर्चा भूज के बहिनी सिलबट्टा में पीस के, वही का डिबिया में भरी के मसाला धर दियो। और रायता वा मइहाँ डार डारी खावा जाए सब जने। ई सब कुल हम पंचे ना करबे, जइका मसाला मसूली खाए के पीस पास लिए। अतना बनाई दीना खाना पीना बहुत आए, तहारी बन गया, चाय बन गया, खाओ पिया जाओ। जौन जइका रायता पनैता खाए के बनावे खाए। काहे का बनावे खा, जब तुम्हार ड्यूटी लाग तो जौन जौन हम पंचे कहबे, जौन जौन तुमका बनावे का परी। हाँ, नहीं तो जौन जौन ड्यूटी लागी। चलो रायता दियो इनका, दियो बड़की जिज्जी टूर के दियो इनका बनावे, काहे ना बनइहैं? हाँ, बनौतू नहीं मम्मी, काहे ना बनइहो? जब मामी होरी बनौती तब तो तुम सब कुछ बनवातू मामी हुन से। आज तुम्हार ड्यूटी लगाई नानी तो आज तुम बनाओ सब चीज। अउ का, मामी हुन की परसंग का सब चीज बनाओ। ये दीदी, हे दीदी, हमार दिमाग के खराब हुआ, मन करे लड़कवन कहिया बहिने हम पीटे लागी अच्छे से। देखा कई की साइड ले आती है, मने अपनी मामिन का साइड ले आत, हमार पच्चे साइड नहीं लेती। का करी रे, लड़कवा बड़े नासी हैं अपने।